देखा चाचा। हाँ। गाँव में घुसई वाला है। हाँ। ठीक बा? हाँ। और बहुत सावधानी के साथ चोरी करेंगे। और केहू जाने न पावे, अगर केहू जान जाए, बहुत लतियाए चाचा, बहुत लतियाए। बहुत लतियाए का, पूरा घरे घरे, पूरा गाँव गाँव, पूरा हल्ला होइ चुका बा। अब बहुत सतर्क रहे, नाहीं तो मारा है। और सुना, डॉक्टर साहब कहे हैं, 6 साल तक लड़किया के पकड़ा और 1.5-2 लाख रुपया मिल जाए। 1.5-2 लाख? 1.5-2 लाख। तब तो चाचा चोरी करे के बा, जरूर ही करे के बा। जान लग, अगर एक लड़की पकड़ा, 1.5-2 लाख मिले, अगर इसे रोज कही जाए ना, बहुत रुपया होइ जाए। पहले चला, एक हाथ पकड़ जाए तब तक। हाँ। चला। चला। बचाइए। ए माई, आई भीख दे दे गंगा माई के। अरे माई, भीख दे दो गंगा माई के। नहीं माई। अरे भीख मांगे आई है। भीख ना दे, अच्छा दे, हमें ना दे, भीख ना दे। हटा। गंगा माई, अरे सुन ले तू पहले बतिया, गंगा माई भीख मांगे आई है हमसे। गंगा माई भीख न दे, तू अपने घरे जा। अरे माई कह दे। कराहा चढ़ावे के बा, भगवान की पूजा है, ऊपर वाला सब देखत है। इतनी नीक शरीर ले कि तू सब भीख मांगत, ना तोहरे सब के लाज बा, ना शरम बा, ना कुछ बा। का बिना फालतू डोलत आदगा कतहूँ काम धंधा के होता, 300-400 रुपये मजदूरी बना। कमवा करित नाई हमसे चलाए, तुहे पूजा है गंगा माई के नाव बनवाए है। रहाई दे, तू सब जा अपने घर, भाग, हट, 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 भाग। अरे दर्द माई दवाई तही रे। भाग, भाग, भाग। अरे माई कह दे। डंडा बहा, डंडा। ए चाचा, भागा हो जाना, जीव न बची। डंडा बहा, डंडा बहा। अरे माई। चल, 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 बहुत निकल बाटी। देखत हा चाचा, इतना सब सतर्क हैं। बहुत सतर्क हैं। बच बचाए कि कैसे आज एक काम हो जाए बस। एक कैली तो ओकर बाद देखा जाए फिर। जवन हो देखा जाए। हाँ। चल आगे चल, आगे चला। ए, सोई जा, सोई जा। ए माई, ई सोवत बा, एकर लखत रहू, हम आवत अही। आवत अही गोरुगरवा से। ठीक बा। वाह, लड़किया बा, लड़किया बा, कोई बा नहीं है। हे माई, भीख दे गंगा माई के लिए, मनता माने यही कराहा चढ़ावई के। केकर मनता माने है? गंगा माई के। का कहे रह जा मनता माने? अरे महतारी, नाव बनवाए यही नैया के वही मनता बा। नैया तो हई बैठ बक्सा को बैठा हुआ। अरे माता जी, सबके आशीर्वाद दे, देवी माई। नाहीं तो भीख न देबै। अरे महतारी, दे दे। नाहीं, जमाना बहुत खराब चलत है। अरे। ये जमाना में न केहू भिक्षा दे जाए के ना, न केहू दुआरे खड़ा हो दे जाए। अरे नाहीं महतारी, हमसे हुमे के ना है, ये अब गेहूं के साथे घुनो पिसाए। हाँ, पिसात है। माइन के हाथे कराही चढ़े। हाँ। अरे तब। अबे हमार से एक बोहनी ना आई भाई महतारी। तो आई है आज बोहनी करे। हमरे हियाँ भिक्षा ना पाउबा। नाही माता, दे दे हो, दे दे माता। अरे मोर, अरे माता जी, दे दे मोर माता। चलो, चलो, लड़किया उठाए ले जाता है, कितनी गोरदानी से आ लेता है, ये भिक्षे में आ गई। अरे माता जी, हमसे हमें के ना है माता, खाली गोहूँ चाउर थोर के दे, मोर माता तोहरे गोड़वा गिरत ही माता। अरे माता, दे दे मोर माता, माता भगवान आशीर्वाद दे तहार लड़के। क्या ये बेटा, और तू क्या वहाँ कौन करा था? अरे माता, तू तो बाटू का करब हमसे, हमसे हमें के ना ही माता जी, अब सब हमसे बहुत अच्छा आदमी है। गंगा माई आशीर्वाद दे ही, लड़किया जल्दी से बड़ा हो जाए। हाँ। बड़ा हो जाए। हाँ। तुसे बड़ा नौकरी चाकरी खूब बढ़िया से लग जाए। हाँ। हाँ, महतारी दे मोर माता जी। नाहीं माता जी, जब तक देबुन हम गोड़ ना छोड़ब महतारी। अच्छा, छोड़ा जा, अब ले जा। हाँ, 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 माता जी। माता जी, दे दे, दे दे, दे दे, माता, थोड़े दे। हाँ, हाँ। माई खुशी हो गई है। हाँ, हाँ। अरे माई, आवा। ना भैया। हाँ, दे दे, दे दे। दे दे माई, दे दे। दे दे, दे दे। जा। भगवान खुशी रखे माता जी। जा, जा। हाँ, खुशी रखी मालिक। तोहरे साथ खुशी रखे ना रखा है। हाँ माता जी। खुशी रहू बाबा। इतना ओढ़ा के चला गए, बतावा, गदेला के सांस फूलत है, चदरा से मुँह कुल तोप दिहे हैं। नाहीं कहे को उघार दे। अरे भैया, कहाँ गा बेटउआ हो? अरे राम हो, कहाँ गा हे संदीप? अरे दौड़ा भैया, कहाँ गा बेटउआ? आय? अरे दू ठे आ रहे मांगता, उन्हन तो ना भैली है, उठा दे गए, का करी भैया? आय? कहाँ गा बेटउआ? ये बोला के चला गा, बोला के। रहा, देखू ना तू। हम तो चली गए घर में, भिक्षा आ रहे हैं। तू भिक्षा के चक्कर में परेशान रहू, ये का औलाद गरहे देख नहीं पावत हो तू। देखे के देखता ही रहे भैया, यार, भिक्षा के चक्कर में परी हो, देखा तो हूँ, जमाना इतना खराब है। भिक्षा वाला नहीं, अरे भैया, यही और क्या गाँव है, कौनी और गाँव है? लगा हुआ है, अरे भैया, अब का करी हो? अरे सावड़ा भैया, यही और क्या गाँव है, अब का करी हो? ए भैया, दुई जने आएन, हमार लड़कियो उठाइ के लइके आएन, देखा है? अरे राम हो, अपने माई कहे रहे कि देखत रहू, वो देखबइ न किहीं, का जनी का करत रहिन, लड़कियो उठवाइ लियान, कौनो उन्हन हमार। हम तो नहीं कहत ही, देखे नाहीं। नाहीं देखा यार, नाहीं आई हैं। हाँ, यार, नाहीं। अरे बपई हो, हमार लड़कियो देखू है? नाहीं भैया, हर लड़के उड़के तो नाहीं आएन हैं। ए भैया, काहे नहीं केवन आए रहन, उठवाए ले गए दुइ ठे हमार लड़कियो। अरे हमरे यहाँ दुइ ठे जोगी आए रहन भैया। उन्हने ले गायब हैं। अरे उन्हन के तो हम डंडा ले खदेरे, हम तो जानत कौनी ओर गएन हैं? अरे यहरे तुहन भाग। यहरे? ये गाड़े। अरे उन्हन के गोजी ले खदेरे रहे हम तो। दादा देखत है? हाँ, देखत है। लड़किया चोर वाला इस समय चलत बाटे। हाँ भैया, बहुत। लड़किया चोराए लेत हैं, ओकर गला काट देत हैं। बहुत जोर चला भी। बहुत जोर चला, देख ले। हाँ। ई देख ले। अरे बादशाहपुर में देखा, उठा लेके मार दिया है। ए, ए, रुक, रुक। हाँ भैया। कहाँ घर है? अरे वहीं का तो ना होई। भीख मांगत है? हाँ, भीख मांगत है। कितना भीख मांगत है? गंगा माई के मनता माने रहे, जात ही भीख मांगे गए रहे। कहाँ घर है? अरे वहीं है। अरे वहीं कहाँ है घर? अरे हाँ, ही हो, जौनपुर, जौनपुर है। अरे जौनपुर में कहाँ घर है? जौनपुर जगह तय बताओ हमसे। फतेहपुर। फतेहपुर कहाँ बा? अरे वही जौनपुर के लगा भैया। फतेहपुर ना कहता हुआ। गंगा माई के भीख मांगत रहे। ना, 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 ना। तोहन कुछ गड़बड़ हमका दिखात है। गड़बड़ जर तै अपन दिखाओ रे झोला। अरे भैया, अरे भाई, गोहूँ चाउर भैया। नहीं। देखा, देखा, चेक करा। एक लिबन गोहूँ चाउर ले है यहाँ का। चेक करा, चेक करा। दिखाओ, दिखाओ। गोहूँ चाउर भैया। ए, यार, देखते हैं भैया, यार, देख ले, ले, हाँ, देख ले। हाँ। तै दिखाओ, तै दिखाओ। अरे भाई, गोहूँ चाउर। नहीं, दिखाओ, दिखाओ। अरे भाई। ए, देखा था, ये, ये देखा हो, ये देखा, लड़के चोराए। निकल रे, निकल, निकल, निकल। अरे निकल, निकल, निकल। ए, दादा, पकड़ तो, दादा, पकड़ तो। भाग जाओ, भाग जाओ। फोन लगाओ तो। फोन लगाओ जल्दी। अरे भैया। हेलो। हाँ सर, तत्काल चला हुआ है, दुइ चोर पकड़े ही लड़के वाला। ए, हमसे भैया चोर। चोर ना, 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 पकड़। ए दादा, बोलो, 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 बोलो। ओ भैया, 2 मिनट, ना, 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 ना। ये भाई, छोड़ भाई। कोई नहीं, कुछ नहीं। पकड़े, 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 बान्हा, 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 बान्हा। अरे भैया, गलती हो गई। अरे, गलती हो, ससुर लड़के चोरावत है, गलती होवत है। अरे भैया, जा, जा, इतना कुछ नहीं। तो वहीं से तो हेरत रहे हम कई दिन से। कई दिन से हेरत रहे, पकड़, पकड़, पकड़। फोन कर, फोन कर। फोन के है, फोन के है। ए भैया, अब ना करो। नहीं, नहीं। अब ना करो, बहुत नहीं। बड़ा गिर गया, अब ना करो। नहीं, इसके बहुत, नहीं, नहीं, नहीं। तोने हम हेरत है कई दिन से। नहीं, नहीं। ए भैया, अब ना करो, बहुत बड़ा गिर गया। ना, ना, ना। फोन कर पुलिस। दिखाए पुलिस है। हेलो, हाँ साहब, कहाँ पहुँचे? जल्दी आवा, 2 मिनट पकड़े ही। बहुत जल्दी चुराए। लड़के चुराए हैं, जल्दी आवा, जल्दी आवा। संदीपो मार ले भाई, मार, मार, मार रे भाई, वहीं आ गए हैं। अरे भाई, भाई, मार, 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 सारे। एक मिनट, रुको, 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 रुको। हाँ, बताओ, बताओ कौन फोन किया था मुझे? हम कह रहे हैं। क्या हुआ? लड़के चोराए रहेन। ए, लड़के चोराए रहेन, ए जौन है भीख मांगत हैं दोनों जने मिल के साथे। साहब, बचा ले। साहब, बचा ले। भीख, सच बात है ये? नहीं साहब। भीख, हाँ, हाँ, हाँ। ए, दादा यहीं बैठे हैं, दादा। दादा ही रहे, उनका लड़किया है, ये तो वहीं क्या आवत है बेचारे। हमारे घरे का हमारा लड़का कई दिनों से तुम लोगों ने रातों का नींद उड़ा रखा था पुलिस वाले को, सब दहशत पूरे गांव में फैला था। तुम ले चलो थाना को पकड़ कर, एक लोग। तो हेलो गाइस, तो हमारा वीडियो बनाने का मकसद यही था कि आप लोग सावधान रहें और सुरक्षित रहें और अपने गांव में किसी भी अनजान व्यक्ति को घुसने ना दें। अगर कोई अनजान व्यक्ति घुसता है तो प्लीज़ उसे पुलिस को सूचना दें और सुरक्षित रहें आप लोग, क्योंकि बच्चा चोरी इस समय बहुत ज़्यादा हो रहा है, तो आप लोग सावधान रहें। यही हमारा वीडियो बनाने का मकसद था।